ए जीजा, जीजा। बताओ, ससुर के नाती, आवाज नाहीं निकलतिया है। अरे यार, का बताई तोहका, देखते मान डर के मारा आवाजिये ना निकलत रही यार। हमार स्वर्ग लोक घूमे न चलबे? ना बे, हम ना चल पाउब। अरे यार, कहत रहे यार, धान काट डावा यार, फटाक से चली, बहुत मस्त नजारा है यार। मस्त नजारा बा, हमका पता तू उल्लू बने के हमका धान कटवा लिया किया है ना, धान कटवा के लिया। अरे यार, सुनबे तो। ना, हम सुनब ना। मैं धान तैयार भऊ? हाँ, तनी के लिपस्टिक लगा ली तो। तो ई लिपस्टिक उपिस्टिक का जरूरत है? तुम तो कहे तनी तैयार होइ जा, तैयार होइ गए एकदम। अरे तैयार तो होइ गया, ई नया नया कपड़वा पहिन के जो नाटल था रही क्या है? एक बात बतावा। हाँ। तू हमका केथा बिना तैयार करावत बाटा? धान काटे बिना हम कहे जो ना तैयार होइ गया। धान काटे बिना? और का? ई तो गलत बात या। कौन गलत बात है यार? तू कहे हमका तैयार होइ जा, जा तोरे भैया आए बाटे। हम जाए नाम लीन है? नहीं, तू ये तक कहे तैयार होइ जा। हाँ, तो तैयार होइ जा, धान काटे चले क्या है? तू ये लाली लिपस्टिक लगा बैठी है। देखा भाई, दिमाग ना खराब करा हमारे। एक बात बताई, एका सब चेंज करा, चला धान के खेते में, दिमाग सही होए। हम ना धान के खेते में ना जाब, हमरे अम्मा फोन करे रही, कहीं बिटिया हो, तोरे भैया के भेजत है, आओ चली आओ। हमके का काम हो रहा, कहीं भैंस बच्चा करे बा। हाँ, भैंस बच्चा करे बात का, भैंसिया का करबू, मत तू जाएगी। खुजड़ी ना खाब? अरे खुजड़ी ना खाबू, हियाँ खुजड़ी दूध ना खा दिया। हम कहा थे धनवा हर साल हम ही काटी थे, अब की तू ही काट ले। नैहरे नहीं जाए के है तो ना जाए के है बस। गलत बात है, हम चली जाब बस। कैसे चली जाबू? दिमाग खराब करे यार, दरेती लग खेते आवा। तो चप्पलवा पता ना का होइ गया। के दीदी बहुत जल्दी तैयार हो जो। अरे चाय पानी जौन आटे बनाए दा, पी खाए ली चली। हाँ, उ तो जीजा कह रहे जौन पनीर के सवेरे बने ना, बनाए सनाए दा, खाए ली चली। का बात है, केथक मार दिया? तोहका काम करे के ना कहा? एक बात बताई? का? हमको बोले के मौका देबे कि ना? बोला। जाते ही धान काटे। धान काटे? हाँ। के कही तोका धान काटे? अम्मा बोलाए हैं, उहाँ भैंस बच्चा के बा। का करी करे बा बच्चा? तोरे जीजा बाटिन जौन जाए ना दे दिन कबू हमका, जब नैहर जाए को तब उनके काज होत रहत है। ए, देखे, इनका यही नाटक रहत है। कह दे तू जा काटते ना पे धान पान। कहे कि काट ले, हने मना इस करवाए ले, अब किन तो जाते ही का हर साल जाई थे। ज्यादा धनो ना बा, तो गोरू चली जाए बाटे, कतो कतो बा, काटे चढ़ावे तो ना एक दिन में काट लेते। रहा दे इनका हम बताए, जब लिया जाए तब नाटक करते, रुका तो इनका हम वही समझाई था। ए भैया सुना। का बात है? ज्यादा कुछ बोले जे ना, गरम मूड के बाटे, और लगी पीटे, तू का हमहू का। अरे जान तू ना, इनका ये नाटक हो गया है, बिना इनका बोले समझ में आए ना। रुका तो भाई जाते, आज के बाद ये रुकिए ना कबो जाके। नहीं भैया, हम बोला ना, गरमान बाटे ना भैया, गरम मूड के हइये बाटे, जनबे करा था, लगी है पीटे ना, तो का हेरे हवा ना मिले हमका तुहका। कहाँ बाटेन तू बताओ बस हमका, वो अबे हमका जानते ना है। कहाँ होइए, वो दुआरो बैठा होइए, खटिया तोड़त होइए। जरा रहा तो देखी था। फिर रहा दे काटे जाए के? हाँ, रहा क्या? हे जीजा, हे जीजा, जीजा हो। बताओ, ससुर के नाती, आवाज नहीं निकलतिया है। अरे यार, का बताई, तोहका देखते मान डर के मारा आवाजिये ना निकलत रही यार। एमा डरे के कौन बात है? ओ, कुछ ना यार जीजा, ऊ कहते ही दीदी काहे मना कर दिया घरे जाए बिना। पहले ही बताओ। का? मेहरारू के के हैं? अरे यार, तो है यहीं। हाँ, तो मना के करे? तुहिन करबे। हाँ, तो मना करे यही, तो का करे आया दौड़ा तू पूछे? अरे यार, अम्मा बोलाए हैं, भैंस बच्चा के बा यार। भैंस बच्चा करे यार, का करिए, जइहे रखाई हैं? अरे यार, रखावे बिना ना, खुजड़ी खाए बिना बोलाए हैं। अरे, बड़ी लायक बाटी तोहरे अम्मा, जैसे लिया आवे आया, वैसे डल्लू में दूध लेके चला आए होता जानित। अरे, हुआं के बात कुछ अलग रहता है, लेके आवत ना ठिकात। ना ठिकात तो जाबो न करिहे। काहे न, कैसे न जइहे, जइहे लिया के जाब हम, बता देते। जबरदस्ती लिया के जाबे? नाही यार, जाए दे यार। नहीं, नहीं जाए के है भाई। अच्छा बताओ, केथा बिना ना जाए देबे? धान काटे के है, देखत हा हंसिया लेके जात ही। अरे यार, तो अकेल चाहबे काट के धई देबे उतना धान। तो तू ही ना अकेल काट के धई दे, ओकरे बाद ले आई जा। चला ठीक है, देखा हम चुटकी बजाए तो धान कटवावत है सब। हाँ ठीक है, कटवा दे। हँसिया दे। ले, जा। जा घरे दीदी कह दे तैयार होए। कहो प्रेम भाई, कहाँ जात हो? कुछ ना, सरगे जात ही, चलबे? अरे खर्चा बर्चा में बता दे देब। खर्चा बर्चा के बात ना करा यार, दिमाग हमारा वैसन खराब है। अरे का भा, काहे टनटनान है? कुछ ना यार, जानता है? हाँ। हमरे जीजा हमका 20,000 रुपये दे देहेन। हाँ। अब कहन जा जौन अटे स्वर्ग में जा घूम टहरि आवा। स्वर्ग? हाँ, स्वर्ग लोक है ना। ऊपर जौन बा? ऊपर वाला ना है। हाँ। ये अपने प्रतापगढ़ में मेला लागा है, स्वर्ग लोक वाला। अरे यार, मेरे पे पैसो ना बा यार, हमहू चलते यार। से यार, इतनी बात यार, एक ना जाता घूमे तू। हाँ यार, ना यार, चलते यार, अब का बताई। अरे यार, कौने दिन हमार तोहार दोस्ती काम आए यार। लिया चलबे यार फिर। और का यार, पैसा कौड़ी के टेंशन ना ले, तोहार दिहाड़ी के हिसाब से देब। भैया, लिया चलते त बढ़िया रहा, बहुत उपकार होत। हाँ, चला ठीक है, आवा चली जाए फिर। लेके चले क्या है? हाँ, हाँ। चला फिर। रुक बे, रुक। का भवा तोका अब? ये बताओ, स्वर्ग लोक कितने दूरी बा यार? ए यार भैया, पहुँचे वाला है यार, 5 मिनट और चला, पहुँच गए यार। ये कह कह के हालत डाउन करवा दे है यार। अरे भैया, पहुँच गया है यार। अरे हुआँ जाबे ना, सारी थकाई तोहार दूर हो जाए, ऐसे लागे कि हम जन्नत में आ गया है, एकदम सपने में जीवे, ऐसे हुआँ का नजारा है। अच्छा, ये बता। हाँ। ई सिमरिया सिवरिया कौन स्वर्ग लोक जाए के रास्ता बा? चुप रहा यार, ये तू जान ना पाया। अगर मेन मेन रास्ता चलित, जे मिलते सबका जौन अटे लिया चले के पड़त। एक ही है शॉर्टकट, हम तू सिंवारी सिंवारी अकेले ही चलब ना। अच्छा। हाँ, दिमाग लगावे के चाहिए, नहीं जानता है आजकल दुनिया खाए प उतारू रहत, खाई ले चली जाए, पूछे ना तोहका। सही है भाई, चला फिर। हाँ, तू ही ना हमार खास मित्र है यार, तबे लिया चलते, नहीं हम केउ लिया ना जाए भाई। चला भा, बढ़िया करे भा लिया के, चला फिर आओ जल्दी। चला। घूमिया हो जाए। यार भैया, तोरा स्वर्ग लोक के चक्कर में परलोक में चला जाए यार। अरे यार भैया, स्वर्ग लोक पहुँच गया है यार। कहाँ बा यार? देखे, आ गए ना तोरे शरीर में एनर्जी, आ गए ना? हाँ यार, बतउबे यार, कहाँ बाटे? पर यार, एक दिक्कत है यार। का हो? का, ई जानता है, ई धाने खेत ना, हाँ। ये दिक्कत करता है और रस्तो ही धाने खेते का है। हम तो कहत ही ना, एक पहाटा ना तू काट के लइ जा इस तरह, एक पहाटा हम, एक पहाटा तू, एक पहाटा हम, पूरा धान कट जाए यार। कब यही तोरे वो जीजे काटे नहीं धान? और का यार, जीजे काटे यार, वही ताई तो कहत ही यार, अब जाब तो नुकसान होए ना यार भाई। तो ये स्वर्ग लोक के चक्कर में ही हमका आया धान कटवावे। धान ना कटवावत है यार, स्वर्ग लोक घूमे न चलबे? ना बे, हम ना चल पाउब। अरे यार, कहत रहे यार, धान काट डावा यार, फटाक से चली, बहुत मस्त नजारा है यार। मस्त नजारा बा, हमका पता तू उल्लू बने के हमका धान कटवा लिया किया है ना, धान कटवा के लिया। अरे यार, सुनबे तो। ना, हम सुनब ना, ये धान कटवा लिया किया है हम बनाए के। अरे यार भैया, हम सही सही विश्वास करा हमरे बात की। जीजा हमरे 15-20 हजार रुपये देहे हैं, दोनों जने मौज करे हुए। ना, पैसा दिखाओ। पैसा भाई ना बना। अरे हमका पता रहा तू झूठ बोलत हो, हमका इसे ढेर बार लिया गया है। उल्लू बनाए में तोरे के कान हम आई काहे में आइन जात है। अरे यार भैया, जौन आटे हम तो कहत ही। आ गया है यार, एक एक पहाटा चला काट देवा जाए, तबे चला जाए घरी। काटा है वो ना, काटा। आया हियाँ हमका धान कटवावे, हमका पता रहन है ता चाल भी थी, लेकिन कान कहीं से आइन जाई तोरे चक्कर में। उसने काटा। जा यार भैया, मारा जिन, हम काट लेबे यार। मिला तोका रास्ता बताई तोका। लौंडा बोला कि तोका ये मरवावे के जितना तोहार बाटे गुण ना सब निकल जाए। भैया यार, माफ कर दे यार, गलती हो गई यार। हाँ, गलती है करवावे मुँह बनाए के। सुना, सुना, सुना। ए भैया, हे, हे। रुका यार, केथा बिना भागत हा। अरे यार, हमार शकल का भूत से मिलत गया, जौन डरात हा। काहे भैया भागत रहा हो? इतना तेज डरवाए थे, हमार पैंट ढीली हो गई। शुक्र करा भैया, ढीली न भय बा यार, गील ना भय। भाई बहुत मारब, का हुआ बतावा? जानता भैया? हाँ। तो तोरे गाँव में आवा बम्पर इनाम, तोका काटे के होई 2 बीघा धान और जौन मिले रुपया ओसी बन जाए तोहार मकान। अच्छा बता, धनवा कितना दिन में कट जाए 2 बीघा? अब भैया अकेल कटबे एक हफ्ता लाग जाए, अगर दू जने कटबे 3 दिन लाग जाए, ऐसे मतलब काटे के पड़ी। अच्छा, दिहड़िया कितनी बने एक दिन के? एक दिन के भैया 400 रुपया, अगर अकेल काटत हा तो, और 7 दिन के भैया 2800 रुपया बने। 2800 रुपया में कौन मकान बन जाए? अरे यार भैया, मकान न बन जाए, ईंटा एक टाली तो आई जाए यार। कहाँ ये एक टाली ईंटा है? 13,000 रुपये, 14,000 रुपये टाली है। अच्छा यार भैया, का बता, अरे यार भैया, हम कहते प्लास्टिक के ले लिया, प्लास्टिक के। ओमा हम कैसे घुसा प्लास्टिक के, बताओ, बताओ जल्दी। घर तो घर भैया, चाहे प्लास्टिक के हो, चाहे ईंटा के हो। तू पगला है का एकदम? नाहीं भैया, पागल नाहीं ना। ये तरह करबे ना, गौना वाले तो कहिहैं पागल, एकदम घोषित कर दिए, चला जाबा पागल खाने। नाहीं भैया, अगर आपका धान काटे के होए तो बढ़िया बम्पर इनाम है। हमका ना काटे के, हम दिहाड़ी नहीं कर पाउब, ठीक है ना? जा भैया, ये फालतू मरबे भैया, दुई हाथ। दुई हाथ ना करे देना में, गौना वाले तो सब मरिहैं दौड़ाए के, पगलौन खान अगर ई करबे तो। तू रहा दे, जा आप काम देखा, हम देखते हैं। सुना, सुना, सुना।